गोरे गाल, तोहर होठवा गुलाबी, आइटम बम लागे तोहरी जवानी। चलेलू रोड पे एक्सीडेंट हो जाई, मुंडा गोरा रंग देख के फिरेंट हो जाई। का बताई सरवा, दुपहरिया में का बने, का न बने, कुछ समझ में ना आवता। रंजना! अरे का हो चंदू? अरे का भैया, कहिया आया हो? आए हैं यार, कल्हियाँ आए हैं। कल्हियाँ आया है? हाँ। बतइबो ना करा, एको दिन अइबो ना करा, बतावा। अरे यार, तब आए हैं तो आए हैं ने। और बढ़िया से रहा? हाँ। पैसा वैसा छापे होबा खूबे? एकदम, पैसा कमाए भी तो गवाए रहे छापब ने। ए रंजना! का हो? ए भैया आहन। और का हाल चाल बा? ठीक बा। ई का थई? अरे बैठ है भैया, आई गन जौन हो गए। का थई? अरे अब उ कुल जमाना गा, जौन आजा जौन पर आजा जौन है ना, उ कुल रखत रहन। अब सही कहा। हाँ, अब उ कुल जमाना नया मॉडल हो गल भैया। नया मॉडल। अपडेट होइ गया। अपडेट होइ गया। ई का थई भैया, एक आध दिन पार्टी उल्टी करा। पार्टी? हाँ। हाँ यार, बात सही कहा। कमाए क्या है, तै 100-50 खर्चा करा, मुर्गा उर्गा तै खियावा। अरे काहे न खर्चा करब यार, तोहे न करब। हाँ, तब एक आध दिन मुर्गा उर्गा खियौता ना। मुर्गा ही खाबे? मुर्गा बस, अब दारू सारू ना पी। हाँ, मुर्गा खियाओ बस। देसी वाला? देसी मुर्गा रहा, एकदम बोलता। अरे तब तो है यार, हम सोचे थे एक साल बाद आए हैं। और पता तो उससे बताती भैया ने, हांडी में बनवाया। हांडी वाला? हाँ। हाँ यार, जइए खा गाड़ी गाड़ी। बस राजी नहीं। अरे यार, ये देखा था छोटकी बैठी, ये कहा था, हांडी में बनावा और सारे पठवाए देता जो ना, एक कटोरा खूब बढ़िया से। अच्छा, पठवाए दे? हाँ, पठवाए देता। ए, कहीं ना पठवाए यार। तो सझवा पठवाऊबा? हाँ। चला, तब ठीक है। तब यही जात रहे हमने बाजारे, हाँ? बाजार उजार कह ले, छोटकी देखा कोनो घाटा बढ़ा हो। हाँ, यही के तो समनिया देवावा जात रहे, जान था, जब से बियाह करे एकदम परेशानी, कहियो सेनुर घटाओ, कहियो टिकुली घटाओ, कहियो का घटाओ, सरवा एकदम दिमाग खराब हो जात बियाह। अरे यार, शादी बियाह जौन गृहस्थ आश्रम होत ने, हाँ। ई जानत है बहुत बड़ा जाल हो, जानत है का होत है में? हाँ। चकाई के चकदुम, मकाई के लावा, तिकड़ी के तिकड़िम सारे जिंदगी करत रह जाबे। हाँ। तब कम रहे भाई। वो तो सही कहत है। हाँ। तो जाए ना देवाए आए तनी, जवन चाहे ना, और संझवा के पार्टी प्रोग्राम बनाए रहे ना। अरे जा, जा, ठीक हो, हम चलते तनी आओ, घूम ले और गाँव गाँव घूम ले। संझवा तो व्यवस्था रहे हमार तोहार। ठीक है, ठीक। जाते। पठवा दे एक कटोरा चापी। जब आवत हन तब खियावत हन मुर्गा। हाँ, चला ठीक हो, चल, आपन चल, चल, तै सामान वामान निकाल, फट से चली। चला। चल। बैगो, बैगो ले ले। ठीक बा। सार मुर्गा खवासा हैं। आज इनकर मुर्गा नहीं काट के खियाई। सरऊ के। कौनो बायन त ना देखात सारे आज। लागत गए हन बजारे। काम बनी आज। आज मैं लेग पीस खवाई। काम बना, धीरे से चली निकल चाहिए। हे जानेमन। का हो? अरे बहरवा आउ तू। का? यार, ये कहाँ से लिया है? अरे मुर्गा लिया है आज, ये खाई जाए काट के। कटवाई के? हाँ, चला अंदर। चली? और का ज्यादा? चला था? चला, चला, ओल्हा। अरे घुसा। अरे चंदू, ए चंदुआ, कहाँ गायब होइ गे? का भैया? अरे मुर्गवा लिया है बनाई के। इतनी जल्दी बनू गए? अरे तब का, एक नंबर के एकदम बनाए है। अच्छा। खाबू ने, जीभ चटते रह जाबू। अच्छा, तब ते चाटे हन, तब जितना चटाए हो उतना तोहसे मांगत हन। अरे का भी मांगत हन ते? हाँ, लिया हुआ देखी। हाँ, अरे, अरे महकिए बहुत, बहुत बढ़िया महकत है। है एकदम एक नंबर, खाबू याद करबू। अच्छा। हाँ। दा तब धर दे, अब आवत हुई कत्तो से। जा। जाते धर देबा ना? हाँ, हाँ, धर दो, देखो बिलार न ले जाए पावे। ठीक बा। चली, इनकर मुर्गा नहीं खियाए सार के आज। भौजी, ए भौजी। का हो? मुर्गो उजरका केहू ना देखात हो? उजरका मुर्गवा? जौन टंगिया टूटल। अरे होई कौनो मुर्गी उर्गी के संगे घूमत उमत होई कत्तो इधर उधर। जब से आली पड़ के देखात ना हो, आज कुल मुर्गी मुर्गा देखात है, पर टंगिया जरूर टूटल ना देखात। चारा रहल ना? चार में से एक का हो गलती ना? एक है कम होइगा? हाँ। अरे देखा, वो तो मुर्गियों के पीछे चल जाला, पड़ोसी के घरवा चल जाला, जा देख ले, आज जा देख के आवता, जा, जा बतावा। देख के आवत। जा देख के आवा उनके घरवा, जा उनके चभंकू घरवा देख ले, और जात है, ठीक है? चला, पता नहीं कहाँ, उ तो हमेशा घूमते रहत है मुर्गवा मुर्गी। हमरे राजा के पे गबल खिड़की। रंजना? का हो, आइ गेला? आइ गे तो कुछ बनाओ ना हो। भैया, अरुण भैया लेके आ रहन मुर्गा। हाँ। रोटी ओटी बनाए दिए है। तब तो बड़ा बढ़िया बना के भेज देहन। हाँ, बनाए के लेके आए ना। चल, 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 तब छानी तब का। चला, आवा, छाना। लेकिन एक चीज बा, भैया मतिन मुर्गा केहू ना बना पावत। हाँ। बहुत बढ़िया रहल मुर्गवा। एकदम नंबर एक के खाए, एकदम तबीयत खुश होइ गई। ऐसन तय ना बनौते हरामखोर। हाँ। कौन मसाला डालत थे? हाँ? तो राजेश मीट मसाला डाली थे। पाए हो पुड़ियावा चाप के काट के बस डाल देबू, पीसे में तो तोहार जांगर खिया। मुर्गवा ना मिलल। कहो? मुर्गा ना मिलल, गए उधर पूरा गांव में खोज के आई, मुर्गा ना मिलल। कैसन मुर्गा हेरत है? अरे उजरका लंगड़वा मुर्गा सुबेरे से ना मिलत हुआ। देखा, देखा, सारे जने ध्यान ना दे। चल देखी कहाँ है, आइए, चल भाई, चल, चल, चल। खोज के आइए, हम ना जा, दोनों जने जा। आवा। आवा, चला देख। हमार एक तो ने ससुर काले हुए बुढ़ऊ की बना दिया बट्टी चोखा जोतिया। बट्टी चोखा बन परसों बनल रहा, रोज रोज एक ही चीज मनई घास भूसा खात खात खिसिया जाती। कारी जाए के निक नेवर लेके आवा, तनी बने कबे मछरी सछरी, तो जीव जर जाला। एके मारे नहीं खोल देना ये। यही का? कहा थे हमार मुर्गा हेराइ गयो, देखू है? मुर्गा? हाँ। तोरा मुर्गा ठीका ले ले, तोहार ठीका ले ले, घुमाई हम। अरे हेराइ गयो, पूछे, देखो तो बताई दे। ना, हम ना देखली भैया। ना देखो? हमार लंगड़ा, हमार मुर्गा हो, बड़का वाला उजरका जो लंगड़ा रहल है, जौन काटा रहल, हाँ। हाँ। ठीक भयल। का बा हो, कैसन बड़ी आफत बा देखा। अरे का बौरा बताई, हमार जौन बड़का लंगड़ा मुर्गवा ना रहा। ओकरे का बा, ये विकलांग है का? अरे हेराइ गया यार। हेराइ गया सबेरे वहीं। अरे खाए मुर्गवा तोहें टेस्ट ना जाना। खाए तो जब भेजवार भैया, वो तो बड़ा बढ़िया रहा, टेस्टी रहा, लेकिन हमारा मुर्गो पता न कहाँ हेरान है। मजा आए ने? बहुत मजा आया। कहो छत्ते एक बनाई नहीं पाओ तो ऐसन मुर्गा। हाँ? लेकिन बहुत बढ़िया। मुर्गा बनौलू बहिनी, हमें ना देलू, कम से कम एको हड्डिया लिया के दे देलू, तू एके दे देलू, हमें ना देलू है। चला हड्डिये होए बचा होए तो गरवा लिया के दे दे। रसा हाँ, तो कटोरा लेके आई संझा के। ठीक है, लेके आ जाए। बताओ यार, हमार मुर्गा देखा भैया। अरे यार, मुर्गवा तैके खियाए, तैके पता ना हो। उहा मुर्गवा रहल है। अरे देखा, देखा, रानी खियाओ मुर्गा काट के तोहे लाज शरम लगत कुछ? हाँ? चला लिया बाहर बड़ा, पैसा दा 200। ए, आधा से अरे यार। ए, कहो दीदी, तो लोगन चोरी करके तो लोगन के शुरुए से हम जनते ही ना रहे, तो लोगन इतना गिरा गुजरा है। अरे, यह कहे समय चाहे जहाँ से मुर्गा खियावा। पैसा ना रहा। ये तो एकर मतलब ना कि हमार जिया मुर्गा काट के हमारा खियाई दे। बताओ।